अरे ललका, तू ई कवन कपड़ा पहिर के आया हऊ? आय, अब्बा अम्मा देखा तोका लाख लाख से गारी देइहैं, जौन तू ई भेसा बदल के आया हो, भगल बनाई हो तू। आज तीज के दिन हुए, और आज हमरे सब भूखी पियासी है, और आज तोका ये कपड़ा पहिरे के रहा है? आय, कहाँ पाऊ है का तू इतना सूर्य मन कपड़ा? बतावा तहार भल भई, जा, तू तो गजब नाक काटे पुथियान हो। बतावा गाँव देश का अब्बे मेहरारू देख लेइहैं, काव कहिए तुमका, हंस के ओरवाई देइहैं कि नाय तुमका? तोरे दीदम कुछ लाज शरम बा कि नाय? मारे मारे हो एकदम नाक काट के हाथे धइ दिहे हो। ई कौन कपड़ा पहिने हऊ हो दुलहिन? आय, तोरे और कपड़ा नाय रहा है, तोरे साड़ी सपेती नाय रही है, और जो अभी कलिया हम सड़िया मंगाए तोरे सब ताई, ओका काहे नाय पहिरू? ई कौन भगल बनाए हऊ तू? हमार नाक काटे पुतारू होई गहू एकदम हिन से तू। लाज शरम धोए के एकदम पी ले हऊ नाही तो। मतलब कि एकदम बेहया बेशरम होई गए हऊ तू। तू जानत हऊ कि आज पूजा पाठ करे के बाटे, पूजा पाठ करे के जून होई गए, सब मेहरारू इकट्ठा होइहैं, पूजा पाठ होए, गौनई बजनई होए, तो तू ये भेसा बदल के आ हऊ तू, नाक कटावे हमार, जा, तार भला भई। यस तू शरम लिहाज धोए के पी ले हऊ, तोरे दीदम तंचा डर लिहाज बा कि नाय? आय? तू ना सोचू बा गाँव देश के मेहरारू काव कहिए तू का, हंस के ओरवाई देइहैं कि नाय तू का? हाँ अम्मा, उहे बतिया हम ललका समझाए न रही के कि तू कवन कपड़ा पहिर के चली आए हऊ। अरे अम्मा, का बतौबे करी, हमार गलती होई गई, जान तू हमरे और एको नई नोखर सड़िया नाई ना। सोचे रहनी एक मार हम कहे अम्मा, मैं ते सड़िया मंगाई दिहू, और जौन बाटे कोरे साड़ी पहिर के पूज जाते तिजिया। तब को मार कोर की सड़िया रखे रहन, ब्लाउज उलाउज सिया के रतिया में लाए हैं। और जौन बाटे आज सुबेरवा उठ के देखे न अम्मा, ओका चूहवा खुथुनी खुथुनी डारी, भुकनी भुकनी कर दी सड़िया हमारे अम्मा। तब करबे का करी, और ज्यादा समयो ना रहा कि केहू से बताई, केहू से मांगी जाची। अब पूजा के टाइम हो गया रहा, तब हाली बेलम ये हमरे हाथे लाग, तो ये हम पहिर के चली आइन, देखे तोरे सब चली आए रहो, तो हम कहना, "अब हमका देर हो जाए, तब और चार बात मिले।" तब का करी अम्मा, हमसे गलती तो होइन गए बहुत भारी, लेकिन अब का करी, चूहा हैया काटा पता न कहाँ से आए गए, मारिस पूरी सड़िया अम्मा खुथुन के हमार धई दिहिस। नाही तो मने कि तू लापरवाह है ये हो, का हम जानते हैं तू कितनी सिर जाऊ पतो भई हऊ, तो यार बार कहूँ फेंके बाहर रही होबू, तो उ चूहा मुसवा तो काट तो देवे करे हऊ। अरे तू का हमसे सुबह ना बतावे रहा है कि अम्मा हमार सड़िया चूहा काट दिस, आय? जब तहार चूहा सड़िया मुसवा काट रही तहार सड़िया, तो हमसे कहे हो तू, हम एको साड़ी अपन दे देत, ना दक्षिणा से मांग ले हो तू, और मोटका दुल्हन से मांग ले हो तू, केहू तो तुका बकुरे के रहा है, जब तू बकुरबू कुछ मुँहा से, तब हमरे सबका कुछ मालूम होए। नहीं अम्मा, काव करबे करी, हम जानत हई गलती होई गए, अब माफ कर दे हमका, अब तुम्हारे पूजा के टाइम होई बना तो जाइत कहूँ से, अब काव करबे करी, हम केहू से कहूँ ना पाए, हमार बुद्धिए ना पुरे कि केहू से कह देई, जिज्जी से मांग लेई एक ठी साड़ी, ना तुही से कह दे होइत, और काव करबे करी अब हम, और तो हमरे एको कोर सड़िए ना बा कि पहिन के पूज लेई। अरे तो कोर नाई ना कोनो जरूरी बा कि तू जो बाटे दूसरे दिन तुका कोरी साड़ी चाही, कुछ पूजा के हुए, कुछ भूखी प्यासी रहे के हुए, तो नाही तो मने कि जन बाटे नहीं ये कोरे साड़ी मने पहिरत है, जेकरे कोर साड़ी नाई ना, उ पुरान नाई पहिर पावत, आय? मतलब कि हर साल तू साड़ी ले, तू चार चार पाँच पाँच साड़ी ले ले धरे हो, कुल महान ना, उ कुल पुरान होई गई, चिथड़ा होई गई तहार साड़ी, आय? ओका पहिरे लायक नाई है एको, ऐसे तो बढ़िया नहीं ओका पहिर ले हो तू तो, हमका तो लागत बा। ई कौन कपड़ा हुए? हाथ यहाँ देखात बा, गटई यहाँ देखात बा, ई हाथ यहाँ देखात बा, अब बाजू साजू कुछ हइये नाई ना। ई कौने विदेश से मंगाए हो तू? अब कौन दहिजरा पूत ला है ई कपड़ा? अच्छा अम्मा जाए दा, अब माफ कर दा, अब का करबे करे, अब पूजा जून एक बार चला, पूजा से पूजा पाठ के शुरुआत कीन जाए, जानू अब गुस्सा सब थूक देत जा, अब जौन होई गे तौन होई गे, का कीन जाए। चला भोलेनाथ के पूजा पाठ कीन जाए, उनका मनाई दनाई जाए, हमें सबके सुहाग अमर करें, जानू।